बहुत चूतिया आदमी है। सरे पे धूप सवार हुई गए। ये रावण के नाहीं खर्राटा मारे पड़ा है। चूतियापा की हद है यार। हट। अरे उठब्या? का यार, जा हटा। देखा था, सरे पे सूरज आइ गा है, उठा यार। का यार, पड़ा रहा था। सुबेरे चला आया। इतना देर सोवत है यार। हाँ, देखा था, हाँ, ए देखा यार। देखा था, धुपिया देखा। कहाँ चला आया यार सुबेरे सुबेरे? चुप रहा, मनहूसियत फैला रहा था, 10 बजे तक टांग बाय सोवत रहा था रावण, बतावा था चला है। ई बतावा। पूछी? पूछा। बुरा ना माना। अब बुरा मान जाबे त का उखाड़ लेबे हमार? कुछ उखाड़ लेबे? कुछ बोन नहीं ना तो उखड़बा का? बताओ। हाँ यार, चौखंडी कितना सोब्या? अरे यार, जा यार, सोवे दा हमका। अरे, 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 है पागल बा का यार ये? ए चौखंडी। अरे यार, का परेशान करे यार? का बतावा चाहता यार, बतावा जल्दी। यार चौखंडी, पहली चीज तो तू बहुत गलत जगह सोवा बाटा। का गलत आ भैया? का गलत है? गलत ना लागत है। बतावा ना का गलत है। बताई? बतावा। बुरा ना माना। नहीं। लेकिन बुरा मान जाबे। ना माना, बतावा जल्दी बतावा यार, लेटी यार, सोई हम। अरे ट्रेन छूट जाती है तो यार राजू नहीं के। अजीब मनसेधू है यार। बतावा नहीं ना? बतावा। बुरा तो मनबे? ई बतावा यार चौखंडी। बतावा। जौन चूहा रहत है, केहमे रहत है? चूहादानी में। चूहादानी में रहत है ना? और का? पक्का? हाँ, जानते। अब ई बतावा, जौन साबुन जैसे मल मल के नहात है, सौंदर्य साबुन, वो केहमे रहत है? साबुदानी में रहे यार, और केहमा रहे? भड़का ना यार, चौखंडी भाई समझाओ तो। अब ई बतावा, मच्छर केहमे रहत है? मच्छरदानी में रहे। अरे यार, मच्छरदानी में रहे। अरे यार, अच्छा बा बता दिया। अब मच्छरे सोइहैं, हम ना सोबे एमा।